का हो? का हम देखत ही? का भाई? पेलू हवलदार। साहेब, छिन छिन पा बिजली कटत बा, या गर्मी से गड़िया फटत बा, गड़िया फटत बा, हाँ, गड़िया। साहेब, छिन छिन पा बिजली काटत बा, साहेब, छिन छिन पा बिजली काटत बा, या गर्मी से गड़िया फटत बा, गड़िया फटत बा, हाँ, गड़िया फटत बा। तोहरा घरवा मा एसी चलत बा, हम सब के ना पंखा डोलत बा। खाई नहीं बहे। हियाँ चपबै करबे दोपहर भे कि ड्यूटी चलै के है? अरे चल तै खाए दे, अबे कपड़ा धोए के बैठते है खाना लइके। अबे कपड़ा पूरा परा है, बे भे के आए है एक टप। उबे साहेब बचा है, हमर नारा फंस गया है बाल्टिया में, हम कहे का छोड़ाई, हम कहे तब भर खा लेते हैं। हाँ तो खाए के आ चल के कपड़ा धोए के, आ धोए के जल्दी तैयार हुआ। चला आवत है। मारत रहिए, मारत रहिए। का त है, एक ठी तहार पद ऊंचा है, नहीं बताई तो का। नहीं दिन भे पकड़ के कि ना मुँहे चलत रही। नहीं धैक लतियाई त यहाँ गिरा, गिरा भाई। तहार जीव अजीरन हो जाते, कौने चक्कर में है। छेदू हवलदार है, छेदू हवलदार। छिनारक केस हम हैं थामित थाना में। हल्के में ना लिया, मेहरारू है, मेहरारू तरह रहा। हक जमाए ला जितना जमावे के होए, वर्दी गर्मी है, मेहरारू है तो उस तरह गर्मी, ऊपर से वर्दी गर्मी, डबल गर्मी है ना। जौने दिन आए बताई, ठंडी हो जाबू तू। बतावत है तोका, खाए ली। कि दुश्मन मिले सबेरे मगर मतलबी यार ना मिले, कि दुश्मन मिले सबेरे मगर मतलबी यार ना मिले। अब मेहर गोर मिले या करिया मगर छिनार ना मिले। अब मेहर गोर मिले या करिया मगर छिनार ना मिले। का हो हवलदार पेलू? का भाव बताए? कुछ ना भैया, बस कुछ ना, बस हम कहे थोड़ा खाना खाए रहे, धोए का हो? का हम देखत हई हवलदार का? ओहो। मेहरारू का अपने ऊपर कराए के मतलब ये कर बैठा। नहीं, वो थोड़ा ऊंचे हैं, हाँ, एक ईंटा क फर्क है। हम जानत हई, तब तो कहत हई, एके मतलब तू हवलदार है। बताए दी हवलदार, मेहरारू चाहे नौकरी चाहे जितना ऊंचे करे, लेकिन मनसेधू के नीचे रहे के चाही, ठीक है? हमरो सब मनसेधू हैं, कभो टाठी लोटा बर्तन नहीं समझे? धोए। मेहरारू, मनसेधू ऊपर रहन, मेहरारू नीचे। तू नीचे रहत है ऊपर? हम ऊपर रहित है। तो कैसे कहत है मेहरारू नीचे ऊपर रहा? अब भाई तोहार उल्टा चढ़ा के सीएन, वो कहत है। अच्छा, कैसे उल्टा चढ़ अब भाई तू तरे परा बाटे। ठीक है, का कही भैया, सैलरी में आके, पद में आके, का कही, बोलती नहीं निकलते, जानता है, करे के परत है। नहीं, नहीं, करा भाईवा, हमरे पियास लाग रहा, हमार पियास नहीं हेराई गवा। गराय खेते हम सब आवत रहे, हम कहे, "चला नलको पानी पी ले।" ना, पानी, पानी, पानियो हमरे पास है ना भैया, वह बाल्टिया में है, लेकिन देख ला, पियत हो, पी ला, लेकिन सारा धोए अगर यही। हमका पिए के होत ना, तो हम चलाए के पी लेत, लेकिन हम तोहरे सब छूते हैं, नलका पानी पीबे न करब। नलकवे नाश कर दे, यहाँ साया धोए यहाँ यहीं पर। पवित्र करे, यहाँ का मतलब है? अगर इच्छा हो, पी सकत है, नहीं, कोनो बात ही नहीं है भाई, का बताई। मारा यार, सब लोचा कर रहा है, तो दत तो है, भला लेकिन करें। जान गए हवलदार, तू कितना मतलब बहुत जान ला तोहरे ऊपर ना तरस खा इनके ऊपर, जान ले, शर्म नहीं है। अरे, कैले कोनो दिक्कत नहीं है, जानता है। ना, ना, ना। पिया तो पी ले, चला देता ही हम। अरे भाई, हाथ जोड़ दे, हम दूसरे नल का पी ले, भले पिया चला, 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 बेइज्जती ना करा, चला, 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 चला। कोनो इज्जत ही नहीं। पता नहीं कहाँ कहाँ से आ गए, बेइज्जती, बेइज्जती चारों तरफ से। बर्तन सब धोए ली नहीं, मेरा चार लात और मारे। ड्यूटी जाई, कहाँ इहो जा करे, कहाँ का बताई, बड़ा झंझट पला है, जीव के बवाल है हमरे पास। इतनी देर से क्या हो रहा था? अरे कुछ नहीं, बर्तनवा धोवत है बाबा। बर्तनवा धोवत है? अबे कपड़ा धोवे के परा है, अब बर्तन दू ठी धोइन न का, होत का रहन? अरे अब घरहू कमवा करी, हुआँ थनवा में चली, हुआँ करी, हम मनई यही जानवर ना भाई, ठीक है, तो हम मनसेधू इतना ना ना दे दे सारे के हम पोंक पोंक मारी। पोंक मारत है, दू ठी टाठी धोवे में, तनी दू ठी कपड़ा धोवे में। चला आवत ही, कहे परेशानी है, चार मनई देखत आ जान ले, रोडे की गाय खड़िंजा, चार मनई जात आ जान ले, हमरे ऊपर हंसत आ, इज्जतिया हमार नहीं जाती है, इज्जतिया तोहार जाती है। तब काहे रे पर्दा लगवाइ देना? पर्दा लगवा दे, पर्दा, कहाँ यहाँ पर्दा लगवा दिया हमका? मैडम जी, ड्यूटी चलबे कि यहीं रहबू? अरे, हम तो तैयार है, बैठ के बर्तन धो रहा है, अभी तैयार ही नहीं हुआ। बताओ, हम खाना ना खाए के चला आवे, तू तब यहीं पे चाल करे यार। का बा भौजी, हल्ला मचाए है बहुत। का हल्ला मचाए ही? एक्के कहे रख दे बर्तनवा, आउ तो धोइ देबै। अरे चला ड्यूटी। अरे भौजी, कुछ तो रहम कर अपने पति देव के। अरे रहम का? अब बतावा, घर के काम के करे? कहे एक ही नौकर रख दे, नौकरो ना रखत हाँ। तो मैडम जी, अपने पति से काम करोगे तू ऐसे? अरे इनका कहे रहे रख दे बर्तनवा, हम आउ तो धोइ देब, तो ये कहेन कि लावा हम जल्दी जल्दी धोइ देत ही, कितनी देर लागे, 2 मिनट का काम आया है। का साहेब? अरे भाई, जौन बोले मेहरारू वही, पद के फर्क है, खाली पद के फर्क है बस, कुछ ना बोलब ना, पद के फर्क है। चला अब ड्यूटी चलते, हम आवे धोबे, का बताई। हाँ, कपड़ो बचे धोए ले, काम के तबे जा ड्यूटी। रहा जा, कपड़ो धोए, झुरान ये पहिनिए। हमका कहाँ है कपड़वा? वह भिगोवा है, लाइट चला गया, एक बाल्टी में है, का सफवाई हो हमारा भाई। चला ठीक है, आ चला तैयार होके चला ड्यूटी। जा, जा सबको ड्यूटी, हम एक ही नौकर मंगा के कपड़ा उपड़ा धोवा दे, ठीक है? चला, एक बाल्टी पानी में पता नहीं का का धोई भाई, पता लाग धोती धोई साजा परे रहि गया, वही पहिनबू फिर गंदे। चला जा, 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 तू से ड्यूटी जा। चला। जा, चला, चप्पल जूता पहिन ले। हमार चप्पल टूट गया है, जूतवा कहाँ बा? का जानी कहाँ जूता है, माँ बहा दी। जा, हमार पहिन ले, जा। कुकुर उठा लई।